हाँ बिट्टी, बोल, कैसे है? आग लगइ जाए बिट्टी, कैसे है, कैसे है? जौनी जगह बियाह कइ देहउ, झुझुआते जिनगी जात, काउ कैसे अही? का भा? आ का भा का? आ बूढ़ा गाँड़ उठाए के बर्तन रगड़त हइन, उनकर कर्तव्य रगड़इ ले आए। हम सोई बैठी रहब ना, तो उनकर छितराए। आ उहे छोटकी बात है, दिन भर भतारे के लई घुसरी रहे, तब उही का आछो आछो करिहीं, पता नहीं काउ दई देत है। हाँ, छोटकी मोहनी दे देब, घीव पियाएब, उहे हाल बा कि जिनगी भर गाँड़ धोउ तू, अउ खाइन तोहरे में गुन गावइ छोटकी के। लागत एक्के पैदा करे रही का बुढ़िया? उहे पिरान बा, तोका पता बा मम्मी, यहाँ दइया राखी में ननद लोग आई रहिन, उठाए के दइ दिहिन पायल छोटका के। अरे बाप रे। कहत हइन इनकरे नाई न गरीब हइन, गरीब हइन, पूछे ले चाहे भौजाइन से। अब खाए बिना पिए बिना आवत हिन तोहरे हिये, बिना पानी नाई पूछतू तो नाई जातिन बिना पानी पिए। हाँ, उहे तौ ना। चाटे दौड़ी अइहीं तोहरे ओरी, आग नाई देवा करत, जर जावा करन। सोचत ही मम्मी, यह दाईं अलगाई जाई क्या? अलगाई जा तू न, दमाद का कहत हन? ओ त हमरा ही ओरिस रहत हन। हाँ, तब का अलगाई जा, कवन चिंता करे हउ? इहाँ से चावल, गोहूँ, खटाई, नून हम भेजबे करबे, कवन तोहे चिंता मारे बा? धोती, कपड़ा। चल ठीक बा, रखत ही ना। तोहे का टेंशन धरे बा? वही बुढ़िया के कह दे जाए लइके रहा छोटकी पतोहू के राज करे। अब बोलही त इहे करब। झोंटवा ऊपर के लतिया एक दिन सही होइ जाए। उहे त नाई करे चाही, त उहे एक मिली खूने बा, तब उही का आछो आछो होत है। मैं उहे करत करत हम भोगी है, तोहूँ ऐसे सुनबू त तोहूँ भोगबू। जिनगी भर हमहूँ वैसे रहे। चल रखत है, वहाँ कहीं दिन रात माई से बतियात है। तो माई से न बतियाई त केसे बतियाई तोहसे? कह देवा कर, तू तो अपना दिन रात बिटिया से बतियाही तब नाई। तू तो सास पतोह एक्के गाड़ी हगत हऊ, त हम केकरे लगे जाई? चल ठीक मम्मी, रखत जाए बिटिया, जैसन होए हमें बताओ। ठीक बा। ठीक बा। सुलगाई जाई, जौने दरे बियाह देहे बिटियो किस्मत जर गई। बतावा, दू दू ठी पतोह बाटिन, बर्तन कुल धरे हैं, छितराए हैं, अउ सोवत होई कतौ, कतौ सोवत होई, कतौ घूमत होई। कौनो सोचे रहे सुख मिले, लेकिन सुख बाटे इन्हन के ओथा। इन्हन बर्तन न माजइ, न धोवइ, न कहइ, एतना एतना बर्तन कुल सरापत बाटइ। बर्तन धरे हैं। बुढ़ऊ मरि गएन, हमें इहीं छोड़े गएन माजइ धोवइ बदे। अपना त गएन राज रजत होइहीं। अउ हमें माजइ के धोवइ के इन्हन सेटबइ नाय करतीन। बिटिया पतोह हइन। कैसन अम्मा बरबरात हू है? कैसन बरबराई? कैसन ई कुल बर्तन कुल धरा बाटइ? के माजे? ए, तोहई माजत हो, माजी ना आवा, का भवा बा है ये? तू बर्तन नाई माज सकतू, एतना एतना चापत हू तो? एतना एतना चापित है। जात हई बाजारे तैयार होई के। जा, जा देखावा। केका देखाई आई, का हरदम मुँह उठाए रहत हो तू? मुँह उठाए रहित है। हम हाँ मुँह उठाए है। हाँ, माज नाई सकतू आई, तू एकला नाई है, ओ माज के खाना बनाई ना चूल्हा पे। जात हई बाजारे। जात हई बाजारे, बाजारे जात हई। अले ऐसे परा रहे, माजब ओ जब ना, माज धोई के अपन बनाऊ आई। हाथ लगाए हो तो माजी ना माजब, ना माजब। अपन माजू धोऊ, आऊ तो बनाऊ आधी रात कहीं। बहुत तोहरे हुन्नट आवत है। हुन्नट आउबे करे, आए ना। हुन्नट नहीं आए। बिटिया पतोह हऊ कि फूंकै लायक हऊ? हमई क्या करे के बा, तोहरे नटाई उतरत ना, चाउमीन मंचूरियन हम त खाए पी के आई। हाँ, जा, जा। बनाई बनाई भी ना जानू कि ना, जेका बनावे खा के बनाई खा ले, जेका लड़के कमाई कमाई देहे हैं तोहई अपन चाउमीन खाबू, ओथा खाबू, कुल खाई खाई आऊ। जा, हम बर्तन सर्तन ना माजब, वैसे पड़ा रहे, वैसे पड़ा रहे, अपन माजू आऊ। बर्तन माजत है, बर्तन माजब यही बैठ के। हले, आजुक बाद बर्तन मजबे न करब, अपन सोई हैं सब जनी, और हम बर्तन माजी। बटोरे बहारे बर्तन माजे। ए मोटकी, मोटकी, अबे देखत है भतार गाड़न सोई हैं, सोई हैं न अबे दोपहर ला। का या अम्मा, तू त सोहू म आफत मचावत हू। रात भर लाइट अउबे नाई करत, भुक भाई, भुक भाई जात है। जात है। 3 बजे जब रची मौसम ठंडात है त नींद आवत है, सोवत जाइत है त चिल्लाई लगबू। चिल्लाई लागित है। हाँ, का हुआ? चिल्लाई लागित है। दोपहर भर 12-1 बजा था। हाँ। अब खाना पीना बनाए हऊ कि नाई बनाए हऊ? खाना पीना बनाए हऊ। आ खाना त बनाई जा, तू कहन देख ले, निकाल के लई नाई सकतू। लई नाई सकतू। तोहई सब मोहे खिरकावई। हाँ, ले जाई थे, हमें दे खाना, हमरे भूख लाग बा। इन्हें हाथ गोड़ धोए के जाई, ले खाई ले। उन्हर रात भर जाग आइन है, जाई सोई ले। अपना तो रात भर पहरा देत हू, तोहार आदत है, 2 घंटा सोई लेबू, होई जाए। हाँ, और का? और का? तोहरी सब ना दिन भर सोते रही रात भर। तोहे बड़ा तकलीफ होत है, सोई जाई त। तकलीफ तो होबे करत है। तकलीफ होत है। आ छोटका सोइही तब नाई? छोटका सोइही। आ कवन इन्वर्टर लाग बा? देखी था तब अनिहरिये पुक भई रहत है। अनिहरिये पुक। इतना मच्छर काटत है, कैसो कैसो रात भर वो बेना डोलान है तब सोए है। बेना डोलान है, सोए है। जा हाली से खाना लियाओ, हमरे भूख लाग बा। जात ही लेके आओ, पता ना रोटी सोटी बना बा कि नाई बना। बना बा कि नाई बना। हाँ। और का करत रहू, रोटी सोटी नाई बनाई हऊ? आज भात ही लीला। आज भात ही लीला। वही भात ही ले जाओ, परोस दे, जने खाई ले मर जाई। बरबरा जिन, पोवा बाटई। खाई लेगू का? लेके अउबू हाली से। आवत ही, मर जात हू तू तो अललाई अललाई के कपारा ले। ले। खा। खत बाटी। ये एक रोटी ले जाई हो। तो पाँच ठे रोटी बुढ़ाई जाए खाबू। और कहे, ये रच के भात लियाई हो, भाजी रच के लियाई हो, एक रोटी लियाई हो। ई तरे के रोटी हवे का, सब खाई भरा है का? खाई भरा है का? नहीं। लड़किया बच्चा हन खाई लेहन तो बोली क्या है अब? खाई लेहन। ये हमें घरे रहा थू। आ खा ले। खा ले। इतने अच्छे से बनाए है, ये रोटी पाऊ बहन ना पाऊ तू, तबो झगड़ा कर तू। झगड़ा करी। हाँ। हम ना खाबै ये की। हमें रोटी पोइ के लियावा। अब पहले चीखा तब नीक होए। ठीक है, हम चिखबै नहीं करब, खाबै नहीं करब। खाबै नहीं करब। एक रोटिये खा, अगर देखत ही होए तो ले आवत और ही। ले आई है। एक रोटिया खाई, रोटिया खाई। भाजी देखत हई, झउआ भा तेलई भलकाई दिहे हऊ। ओहर कहबू निक्याउ चाहे, चटकोरई बनाए, जीभ चटाकिउ चाहे, और तेलउ मसाला न लागे त कैसे बने? अब हाँ, ओइसे पानी पातर बनाई देबै, तब तक कहबू नीक नाई बिया। नीक नाई बिया। हाँ। हमें नाई खाए के बा, ले जा खा अपन। पहिले खाबू, देखबू, पहिले कह दू नाई नीक बा। बोर के खा देखा। बोर के खाए बाटी। खा बोर के। पहिले ही बोल दई, इतना मेहनत से बनाए है। केथक भजिया बनाए हो? अब पहिले खाबू। खाबू। केथक बनाए है? बुढ़ाई है, आज तक सब्जी ना चीन्हे जानू। चिन्हत है। अरे राम रे, चना के मटरे के बनाए है। छोला बना बा, आज हमरे उनकरे खाए के मन रहा, बनाई देहे। छोला बनाई देहे। हाँ। अरे बाप रे, इतना जहर बना बाटे। जहर बना बा त मरू त ना आई। बाप रे बाप, ये इतना जहर बाटे कि खवात ना आइबे हमसे। इतना नुक्सा पादत हूँ, नंबर इसे लागत है। इतना मरचा का करे ना दे? मरचा ना दे। आ काल ऐसे बनाए रहे, फिक्का रात कहत हन, तीता ही ना आइने, नीके ही ना लागत। आज रच के चटकार, अच्छा छोला जब बने, हाँ। रची तीता ही मीठ न रहे, त ओ त कहाँ हमरे की चाप के मरचा ना हो, जोने भभाई। भभाई। हाँ, सबका अलग अलग। अब एक जने के मरचा ना के बनाई, एक जने के बिना मरचा के निकाल ले, तो हम ऐसे ना खवाई। द धई देता ही। ले जे धई हाँ, न खाबू त हला ला। हाँ। हाँ, खाई ना आवा। ना, बढ़िया बना बाटा ही है। बढ़िया बना बाटे। बड़ा बढ़िया बना बा कि अपने बदे तो बनाए हऊ, हमें बदे बनाए हऊ। आय? अब परोस के लिए तो चापू नाई। अब कहत हऊ अपना बदे बनाए हऊ। सोचत हऊ कि मर जाए, मर जाए कह जाए। मरी जाए। एक जने जहर खियावत खियावत मारी जाऊ, अब हमहू के लाखत हऊ। मरता तो नाई हऊ कि मरी जा। मरू जाता बाऊ ना। ले। हम ना खाबै, लेके खा। हम ना खाबै। उहे छोटकी अब हाँ बनाई दे, घोड़ा के मुँह ते दाल नाई दे, बराबर पीबू। पीबै। हाँ। कैसे लियाबै पानी रच के? पानी लियाबै। आ कजनी के यहाँ गई, जाता ही लेके आई था। हाँ, जा लेके आवे। जाता ही उनसे कही था ना, तोहरे माई कुछ जमत ना आई। जा। दूसर लेके आवा। हाँ, जा कह दे। हमरे खाते कुल चीज ये तोहे बुरा लागत है। बुरा लागत है। बनाए हैं ना, आधे आध मरचा नाए हैं, आधे आध मरचा नाए हैं, जहर भा बाटे। हे हो। का भा? अब न तू जा दूसर बियाह कइले। का भा? आ का भा का? आ तोहे लइके सोवत है तब तोहरे माई का खरा ताट है, तोहे न लइके सोई, गाँव वाले के लइके सोई। का? रात भर देखत ह लाइट रहबई नाई की, इतना बेना न डोलाए होता त सोई न होइत। आ खाना बनाई दे, कवन कमी रही? बढ़िया तो बना रहा। तोहइन कहा न चना मटर का छोला बनाई दे। तब का? तोहे कही थे जिन फरमावा करत, तोहरे कोहा में आग लाग रहा था। रोज तोहे चटर पटर चाहे। का बा, खाइस ना का माई? का खाइस का? तहिन जहर बनाए हऊ, जहर बनाए हऊ, तेलई मार झोंके हऊ। इतना बढ़िया खाना बना बाटे, माई के नटई ना उतरता। हाँ, अरे कहत तहिन जहर बनाई दे हऊ, मर जाब खाए के, ऐसे बना था, ऐसे बना था। उहे पानी पातर खाए बाटे, उहे ओकरे मुँहे लगा बाटे। हाँ, आ कहा जिन अपने माई से, ऐसे मन बढ़ाए रहा, ऐसे हमें कितना बोले। आवे दे माई के ना, आवे दे। हाँ, कही आए थे। कब बैठी तइन बोलौता न कहा। ए माई, माई। मइये निक लागत हो, ते नहीं लायक रहा, हम चली जाई। का हुए रे? का भे? का भे? कैसे खाना बनाए बाटे, जहर बनाए बाटे। इतना बढ़िया सब्जी बना बाटे, रोटी बना बाटे, तो काहे के नाहीं खाए? रोटी बनाए है। मेहर बसा दहिजरा का नाती। अरे, एमे मेहर बसा का, इतना बढ़िया सब्जी बना बाटे। निक बाटे, जहर बना बाटे। ई जहर बना बाटे, इतना अच्छा सब्जी बना बाटे और तई कहत है जहर बना बाटे। हाँ, तो खात ही। अरे, तो खात है ये। तोर मेहर खाई। तो तै न खाबे? नहीं, हम ना खाबे। काहे के? ऐसन बढ़िया बढ़िया बने बने खियावत रहे। और आज जहर बनाई के धरा बाटे। बढ़िया बढ़िया बनाई खियावत रहे, जानत रहे कितना बढ़िया बढ़िया बनाई खियावत रहे। नहीं। हाँ। नहीं, नहीं, बढ़िया दाल ना उबे त पानी घलोलत रहत रहा। आज बढ़िया बढ़िया बनाई खियावत रहे। बढ़िया बनवत बा। इतना अच्छा सब्जी बना बाटे और तोरे मनई नाहीं भावत। हाँ, तो खाते काहे न? उहे छोटकी बनाई दे, तब बड़ा अच्छा लागत है तोके। छोटकी बनाई दे। हाँ? हम बनाई लेत रहे, कितना बढ़िया बनत रहा। तब तई बनाई खाई लेवा कर ना। बनाई खाए लेबै। देखी तो तोहरे ओरी से ये घर में केहू बोलत नाहीं न रहै। तोहइन गन्हात ह, छोटकी पतोह इनका आग नाहीं दे जर जइहीं। गरियावत ह, मारत ह, पटके बा, 10 दइया झोटा नोचे बा, तब उही के गुड़ गइहीं। नहीं, तब कहीं गरीब है, गरीब है, खा के गरीब है। उ खाली मंगता फकीर से रहत ह, बिना पिन मारे। केतना गहना गुरिया बनवाए के धरे बा उ। बनवाई बनवाई धरे ना, तो है दे का बनवाई की? हाँ, नंदऊ लोग यही तो उही छोटकई के कुल देथिन। उ तो देबै। हम उनकर भौजाई ना, यही ले बिदा भौजाई यही। भौजाई। देखा तैया दैया तोहे केहू राखी नाहीं बान्हे, हमरे केतना बुरा लगा है। तब का? तब ई कुल माई के वजह से होत है ना। माई दुई अक्खा करे बाटे जिंदगी में तो दुई अक्खा करत रहत है। माया तो कुल करत। तब का? माया कुल करता। हमेशा दुई अक्खा करे हऊ, पैदा कइके छोड़ दिहू बड़के के और छोटके के लेके राज करत हऊ। हाँ, राज बस उही के सपोर्ट करे, उ अच्छा बने त अच्छा बाटे, हाँ, ई खाना बनाई दे त नेवर होई गे। नेवर होई गे, नेवर रह जाते, तब खाए अपन मेहर लेके रहे। न पढ़ाइन, न लिखाइन, पूरा फ्यूचर तो तोहार खराब कइ दिहिन। अरे काम करवावत रहे तब कहे ले भैया दाल नून तेल चलावे के बाटे, का पढ़बे लिखबे? पढ़बे लिखबे। हैं? पढ़े लिखे जाते। तबई भेज दिहिन बम्बई कलकत्ता कमाई। आज परिवार आई के बाटे तो देख देख जरत है। ऐसे जरब, ऐसे। दर रे, कुकुरियो यहीं बैठ के गांड हिलावत आटे, दर। दिमाग भटकावता। कहत ही सैया, कह दे 6 महीना एहर रहे, 6 महीना ओहर रहे, जाऊँ ही लेके पिए। हाँ, तब का? हाँ, बड़ी आइन है। तब का दिखाई जाए 6 महीना उनके ओरी खाने। 6 महीने ओहर खाई, 6 महीने एहर खाई, हमार यह ई कहिया ना होए, हाँ। हम अलगे बनाई। अच्छा भाई, दिनवा उ बनाए रही, नूनो नाई नाई रही, तब त नाई बोलिन, गबुर गबुर खाई लिहिन। खाई लिहिन। हाँ, हमरे के दैया, नून तेज बा, नून तेज बा, नून तेज बा, रोज कही। कहब ना। हाँ, इन्हें रोज नून तेज। तो कैसे कहा? ई कहा करा तोहे में बिगड़वावे के रहत, हमरे तोहरे में फूटई डाले चाहत हिन। फूटई डाले। जरत रहत हिन, सोचत हिन, अरे, जमाई न मेहरी भतारे का। अरे, तलाक करवाई दे ना। ले, अलग का करवाई देबे, अपन लेके राज करे। हाँ। हम हैं अलगाई जात है, अलगे बनाओ। अब बिटिया के बर्थडे में तू घुसुर के खाना बनवावे लागा, बुदुर बुदुर पड़ोसी से राहुल के मम्मी से कहत हन, "गब मेहरी खाना बनवावता, उनका पसीना होता, बेना डलावता।" अब पूछे हमार, इनकर हमार धांगनी यही, ए उ कराई देही, का काटी जाही क्या? यही तो समझबे नहीं करत। जरत ही ने हमरे तोहरे से कौनो भी चीज ये होत हता। जवन कहे के हम माई साफ साफ कह दे, खाए पिए के हो कायदे से खा पी, नहीं तो 6 महीना वहर रहो, 6 महीना यहर रहो। 6 महीने एहर रहब, 6 महीने ओहर रहब, हाँ। काहे के रही? अरे, काहे के रही ना रहब? तब का बनवा चनवा तोके अच्छा ही नहीं लागे, हमेशा त किचिर किचिर करत रहबे त का मतलब हुए? पैदा एक जने करे है, कई जने के। दोनों जने के पैदा करे है ना, तो दोनों जने कोरी खो पियो। अच्छा सैया, ई बतावा, तू नान के रहे तो तोहार माई मेवा मिश्री खियावत रहिन, रोज पनीर बनवत रहिन। अरे, बड़ा पनीर बनाए रहिन कि हम तो जनते ही ना है, इनकर पनीर और हाँ, अब का जानबे? हाँ। अब तो बतावत हन त, रोज रतिया के सोवत हन त हमरे लगे रोज कहानी बतावत हन। नान के रहे नून रोटी दई दई, पियाज दई दई, खाते खात गोरू चरवावई, और छोटका जने के पढ़ावई, जो बच्ची पढ़। पढ़। और बड़ बड़कवारन पहिले परदेस भेज दिहू, जिम्मेदारी तिनकरे ऊपर। अरे दू दू तीन तीन नंदे के हमार भतार बियाह करेस, आ खेत कियारी सम्हारा त घरे रह के, और का करे? और का? आज छोटका तोहर बेटवा कमाई लायक बा त बड़ा रोब जमावत हू। तब तक कहे, अरे भैया, उ छोट है, उहे पढ़ाई लिखाई दे, तै बड़ है, जवाबदारी समझ जा कर। आ तोहू नदी गेड़ू फूकै लाए रहा, जितना पैसा है कुल माई गाड़ी में ना आया, आज तोहे यह ठुकराई दिहिन। आज तीत होई गया है। एक महीना से बैठा है, तीत त भा है, जे कमो, जे कमो, डंडा डाले हैं गाड़ी में। डंडा डाले हैं। अब बोलती बंद होइ गई, बोला ना। का बंद होइ गया? हाँ। का बंद होइ गया? रहे दाद भूखी रहू, जा लिट्टी बनैल खा। लिट्टी बनैले, बनाई न लेबै। बनैले। हाँ, बनाई न लेबै। बनाई न लेब, खाई न लेबै। हाँ, तो खाई ले। हाँ, खाए अपने बदे ते बनाए रहू। ले हो, लेबा। हाँ। अरे, मने खाए पिए ना, हम सुखी खाए जाते, ले। खाए ले, खाए ले। मेहर बसा भा बाटेन। ऐसे जरत रहो माई, ऐसे जरत रहो। परिवार है ना हमार, पूछी न। हाँ, तै तो ये देख देख जरत है कि मेहर पूछे त मेहर खियाओ, त मतलब न पूछे खियावे। ना, खियावे। हाँ। खियावे तै खे। काइक न खाबै? खे। काइक न खाबै? लेके रहो। रह के रहो। कहत ही चला जा हमई लेके परदेस, तो हूँ कहबा माई के देखे, बाबू के देखे। अब यही करा है कि पड़े लेके चला अब परदेस, अब उही एक जने के देखत देखत निपुर गयन, काऊ दई के गयन तोहे लोझा। का दे के गयन? कुछ ना दे के कब तक चुटकियावत है, भर लेता काहे न? का भरी, मूड खराब कर देत है माई, रोज रोज किचाइन करत, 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 करत। केतनो अच्छा खाना बना रहा है, लेकिन मने भाउबे नाई करत। अच्छा, देखा, तू खाया है ना? तब का, इतना अच्छा बना रहा, हम खाए हैं। हम ही तो कह रहे तीत, थोड़ा तीत बनाओ, चटकोर बनाओ। आ छोला बने तीते मीठ ना रहे, कैसन रहे? तेल न जनाए, नून न जनाए, ओथा न जनाए, पेंगल पदी ही। तब पेंगल पदी कि फिक्कई बे, फिक्कई बे, चटकार नाई ने। अपना सील्ही पर रगड़ रगड़ उहे गोइठा जिंदगी भर खाए हईन, उर्दी के दाल भेई भेई, उहे उनका नीक लागत है। हाँ, गइन बोलर गइन। हाँ, अब नाई बोल निकला है कि आई बैठ के बोली, का गलती है केकर? हाँ, जब अपने पे पड़त है तो धीरे से सरक लेती। हाँ। उन्हीं गलती बा त का करी? तब का? ऐसे तू बोला कर, ना बोलबा ना त औरे पच्चर भरे रही। नाही, जाए दे, जाए दे। अब आज बोल दे है ना, अब शांत रही। शांत रही। रोबान रही, आज खाबन करी। हे हो, आज न खाई, आधा किलो मुर्गा मंगौता है। चला ठीक है। हाँ, पिसियो बची जाए। अरे सजवा खात त रगड़ देत है बुढ़िया। अब हाँ बन जाए ना, अब भूजे लागब तब का पतोहू मिलावे लगे हैं। नहीं, एक काम करत ही ना, सुने, हम का कहत हई, मुर्गा सुर्गा छोड़ा, उर्दी के दाल भेवा देखा पगलाई लगी ही। कचौड़ी भी पीसे लगी ही। पहले बैठ के कहीं बड़ा फुलौरी रिकमा चाहिए त खाए हईन। आ गोइठा बनाई देब त रिसियाना मनई मान जाए। अब हाँ बिटिया आइ जाए, ननद आइ जाए, दाल भेज दे, दाल भेज दे, दाल भेज दे। पता ना एकरे कितना दाल भेज दे, दाल भेज दे आवत है। चुप रहता हो तो हम मार जाए दे। जियरा उबियाई के बाटे। हम चलता ही यहाँ। इनकर सबे के किचिर पिचिर, किचिर पिचिर हमेशा रहत है। जितना ही करे जाइत है, उतना ही सबे हमरे गाड़ी में पच्चर भरे रहथिन। कजनी का कह देबै, बुढ़िया के त इतना दिने घिउ खियाए, ओकरे बाद मजबूत होए के बाद हमहिन के रेल अइल्याग। वही छोटकी छोटकी करत है, पता नहीं का दई देत है उ। छोटकी गई बेचौड़रा मारे, बड़की बुढ़ान जात आज तक बहरे नाहीं निकली। यह देख, चार लड़किया के माई भई हैं जैसे, न पिन लगाए हैं साड़ी में, न कुछ, गइन ऐसे चौड़रा मार चली आइन। हाँ, हम सज बज के नाई जाइत ने चौड़रा मारे। हाँ। दुकाने गए रहे हैं। दुकाने गई रहे, गई रहे का? का करे गई रहे? सामान लेवे और का करे? सब्जी ले आई है, रोज इंडी भिंडी नेनुआई बने, कोनो बढ़िया सब्जी ना लियावे के। 10 रुपये किलो रहा, उठाई लिया है और का लेके आई? हाँ, तो जब तोहरे पावत है, त ऐसे करत हूँ। नहीं, तब का करब? जब हमें खरीदे के होत है, तब कहबू पनीर लियावा, मुर्गा बनवा। काहे ना खरीदे के रहे तोहे, तो कहब ना, हल्ला ले जा बनवा। बनाऊ, बनाऊ, बना, हटाओ, हट जाए तोहार सब्जी फब्जी। बड़ी आऊ है सब्जी बनवाई। जा, न तू बनाबू, न हम, बूढ़ा बने बने अपन खाए, हम और 60 समोसा चाप के आए है, ऐसे ही रहब। तबई तो तू गाड़ी बगल बोलता ही है, समोसा चाप के आई है, है। अब फेंक दूँ, तो हम तो मंचूरियन ले आए रहे 10 रुपये का। अपने गाड़ी में ना आवा, जा अपने बिटिये बेटवा के दे दे चापई। चली गई रहू बर्तन छोड़ के माजू नाई, और सब्जी मसाला तू पीस दू, कहत रहे दुई मरचा कम नाव, कितना विवाद हो गवा। का भवा है, क्यों मर गवा का? बुढ़ी निपुर गई। हाँ, मर गई, सुत्ते रही के निपटात बुढ़िया के। चली गई वो अपना भतारन के ताकई बजारे, केका बिना चोचड़ी लाल कई जात हू, कहत हूँ सच के ना जाइत। काहे चोचड़ी ना लाल करी, तू का करे लाल कई लेत हू रोज रोज? हाँ। तू तो ललका लगाए के जात हू। ललका लगाए के जात हू। अपना चली गया हू, ओनही बर्तन माजे के बा, उनकर गाँड़ भबा निनाइक मजवाई ले, छोटवा रहू, रच के वो दब नाई में ना तू। पूछ के गए हैं कि बिना बताए गए? आई? आई? का हुआ आई? आई आई करबू, मार दे, मुँहे फाट जाए तहार। तो का भवा, आई आई का नहीं था, तो तोहार का जाता है? तोहार का जाता टई? हरदम जरतै रहा। तोहे सब्जी आने जाए के रहा, एक आखर पूछू है, दीदी जाई बजारे, हम न चली जाती? काली का आई हऊ, देश क माई भई हऊ, गली गली चौड़रा मारत हऊ। तोहसे का कहे पूछी, तू हमार मालकिन हऊ का बड़ी? वही दिन गणपति माई रहन, गाँव के बाबा कहत हन, होऊ न की गली गली घूमत रहत है। अरे कवन बाबा कहत रहन, गड़ियम गोजी ना उलट देबै, का करी? हाँ, इहे त आवत है। हमरे घर के लिए देही क्या? देही क्या? अब बूढ़ो दौड़ी आवत हईन है, देखे था बिने। आवा तो तोहर पेट ही नाई भरा। लीली ना जान है, पोई खियावा, तोहरे हाथे खइही। हम का करे पोई, पोई, पोई खियाई? कहाँ गई रहू है? गई रहे बाजारे, बताए नाई रहे का, बर्तन घासत रहू त नाक फुला गऊ है बैठू। नाक फुला। अच्छा, ई बतावा, इनका त खूब चढ़ाए हऊ। ये हमसे छोट हईन, गली गली चौड़रा मारते, नोका बिना बदनामी नाई होता। एक दिन हम अपने बिटिया के फीस जमा करे गए, चली गए। हाँ। कहत हऊ, "अरे राम रे, चली गई, चली गई।" नहीं, चली जा। हमरे बिदा मर जात हू। मर जाए। कजनी काऊ दई देब, काऊ घिउ सतुआ दई देबे, नहीं चाटे बिदा। तू गए रहू गुलजारगंज, दुई चक्का सीधा टेम्पू कइले, इज्जत घट जात है ने, टेम्पू कइले तू। अब बगल के देवर रहा, जात रहा, लिया गवा, बच गए पैसा। हाँ। गवाई तोहरी की नाई? हाँ, नहीं रखे नाई हऊ, का गवाई देबू तो कोनो था कह देबू। हाँ। बड़ी कलेक्टरिन बनावत हऊ है तो गवाई देबू तो कोनो खराब कह देबू का? उहे तो तोर परपराता। हाँ। तहू तो बनवत रहे कलेक्टर, चार दाईं फेल होई गई। चला तहार ना फेल होई के, ऐसा लागत है। बड़ी आइन है। हमार धरे है तेन्हा अखरत है। पैसा कौड़ी हमरे कमात हैं, तेनका बड़ा अखरत है। अब त तोरो कमात हैं धरना, तै त गहना गुरिया नथिया कुल धरे है, तबो गरीब बनी रहत है धाई धाई। काहे ना गरीब बनी रही, तोरे में उलेरी त ना आई जाने। ऐसे ही धरे रहे, का करबू? का करबू? हाँ, का करबू? धरे का करबै? खड़हा जा तब लग पिए। अब हाँ तोहे अछवानी दे दे चाटू। हाँ, जो बनाई दे अछवानी पिसुआ। नहीं तो उर्दी के दाल भे के पीस के पोई दे। खइही उ उर्दी के दाल की कचौड़ी, बड़ा फुलौरी, रिकमच, गोइठा बनाई दे। देबै, तोरे भरोसे है क्या? हाँ, हमार तोहरे में पटे ओटे न, अपन ही के लइके रहे। हाँ, वही के हम लइके। अपन मेहर भतार बिटिये बेटवा रह ले। हाँ, जो रह ले। रह ले भाई। जा रह ले। सामान लिया है, अम्मा त फेंक दी नवा। फेंक दी, गावा का जोर। हाँ। भाई, का एक सामानिया फेंक दी। का थन भिंडी भिंडा ना खाबै। भिंडी भिंडा ना खाई। ऐसे हमरे महतारी के फोन आई जाए, इनका छितराई जाए, महतारी से बतियाथिन, वही चढ़ाए बा, बढ़ाए बा, ई करे बा, ऊ करे बा। और दिन भर तू अपने बिटिया से जब बतियाथू, ऐसे ही आओ दाल ले जो, आओ जोन्हरी के बाल ले जो। हाँ, ऐसे ही कहब, ऐसे ही कहब। ऐसे ही कहब, का करबू? का करब का? का करबू का? हमें का परी बा, जा वहीं बनवत खात जा दुनो जनी। नहीं, अबे रोक टोक लगाई ही तो है बिदना, यहाँ जिन बतिया, वहाँ जिन बतिया, ई न बने, ऊ न बने, मालकिन हो जाई है इन्हें। मालकिन हो जाई। दे लाग है इन्ने महीनेवा में, तोहई रोकड़ा देत हइन का, बहुत बोलत हिन। रोकड़ा देत हइन। हरदम अपने माई से बतियात रहे, फुसुर फुसुर दिन भर। आपन ना देखी ही। तब का, उहे हमार सबके शिकायत करत होई। हाँ। और का कर आवत हो करी? अपना उल्टा पल्ला में मार के पिन उन लगाए के अच्छे से रही, तो ऐसे हम समझत हइन, नहीं कि नहीं हम थोड़ी ना आई है। बढ़िया है ना, अच्छे से रहत मनई, उनके मायने लाली लगाए के घूमत नाई है हम। अब लगाबो न करी लाली लिपस्टिक, उनसे पूछ पाछ के लगाइब का, बढ़िया है ना। हाँ, है जैसे लगावा कर, हमार मालकिन बन गई है, न बनी रहे मालकिन, ऐसे ही गणिया जा रे।